ननद के लाए ओढ़नी, सास के लाए लहंगा, ननद के लाए ओढ़नी, हमरे खातिर लाए चोली, कमरी में लुकुआई के चला गए राजा, पिरितिया लगाई के चला गए राजा, पिरितिया लगाई के। अरे सास के लाए पेड़ा, ननद के लाए लड्डू, सास के लाए पेड़ा, ननद के लाए लड्डू, हमें गट्टा दुपट्टा में छुपाई के चला गए राजा, पिरितिया लगाई के चला गए राजा, पिरितिया लगाई के। बैठो दखिनहा बहिनी, सुस्ता लियो। हाँ जिज्जी, बैठी रहे नहीं तो कहन चली बड़की जिज्जी तनी हाल चाल ले ली, का हाल चाल है बड़की जिज्जी के। बड़े जनी जब से गए हैं तब से तू उदासे रहत ही बड़की जिज्जी। का करी हम दखिनहा बहिनी हो, दुइ पैसा के लारे अपन घर दुआर छोड़े के पड़ते हैं। अरे जिनको वो पत जात नाई रहे, जानते रहियो, लेकिन वह हमरे मौसी के लड़िका है, बहुत सिफारिश करे हैं, कहा है कि चलो तुम्हें ढेर काम उम नाई करे के पड़ी और पैसा मिली बढ़िया ने, तो ही लागे गए हैं। देखो बहिनी, जब से गए हैं तब से फोनो फक्का नाई करत है, बहुत परेशान रही थे उन्हीं के नाते। हाँ जीजी, वो तो है ही है, जाने लोग परेशान हमरे रहबे करा जात है। हमरो एक जनी परदेस है, तो उन्हें जियरा नाई लागत है हमार। ऐसे करेजवा खुरचत है, ठीक है, खुरचत है एकदम से कि कब चला अउते, कब चला अउते घरा। लेकिन का करें, अगर चला आई है ना, तो घर के साग सब्जी कैसे चली, खेती बाड़ी कैसे होई, दुइ पैसा कहाँ से मिली, कैसे सब कुछ होई? अब बहिनी कह के नाई चाहे ना, गए हैं तो हमार जियरा नाई कहत रहा कि चले जाए, लेकिन का करे, बड़ा कुल मजबूरी रहा। हे जीजी, हे, रो ना, रो ना, मने तुहू जैसन ही तैसन गए हैं कमाए खाए। बड़े जने तो जानो यही रहत रहे अभी इनका के। कल लोग बप्पो पक देखो, साल के 12 मास बहरे रहत है, तो हमरे कैसे रहित है? हमरे रहित है ना ऐसे, मने गए हैं कमाए, चार पैसा दियत है, अपन घर के साग सब्जी चलत है, वही भरोसे रहित है, अपना उ जात है एक साल भर में एक दुइ महीना खातिर, उहो में पूरा छन्न बिन्नवा होइ जात है, कच्चा जाए परत है। का करी बहिनी, कबो बाहर गए नाई है, रहू नाई पावत है, बनाओ नाई खाओ पावत है, का करी बहिनी? वो तो हमरे मौसी के लड़िकवा है, तो वो देखिए बहुत टेंशन है। हे जीजी, अब का करबो, ई तो दुनिया के रीत है ही है, अब कमाए नहीं जइहें तो का करिहें जीजी? पिया मिले मतलबवा के यार रे सखी, उ तो समझे ना सच्चा दिल के प्यार रे सखी। का करी बहिनी, यहू बहुत मजबूरन भेजे हन। यहाँ रहत रहे हम हरदम चौराहे, चौराहे, चौराहे पे लागे रहत रहे। आपको पैसा कमात नाई रहे, हमरे धान गेहूं बेचत रहे, हमरे नचहन मचाए रहत रहे। का हमेशा पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा हम कहाँ दी बहिनी? हाँ, दखिनहा का बे हो, काहे बड़की जीजी रोवत ही न? अब का कही ललका जीजी, बड़े दिन चले गए बम्बई, और रहत रहत तनी मुँह के बोलारो रहे, यही नाते रोवत ही बड़की जीजी। बहिनी मुँह के बोलारो खाली नाई रहे, अब हमार दिना कैसे कटी? रहत रहत तनी एक दू झपट्टा होई जात रहा, वही मारो पीट होई जात रहा, गारी गुआ दे देत रहे हम दू चार ठू। अब क्या खा दी, अब कैसे हमार दिना कटी? ना, ना, जिज्जी, रो ना हमार जिज्जी, ऐसा कोनो बात नहीं है। अगर दू चार झपट्टा करे खुद दखिनहा बाटिन हम हन, हमरहिन से कइनो दू चार झपट्टा। कोनो बात वो थे लड़ झगड़ लिहल जाई, ऐसा कोनो बात नहीं हमार जिज्जी। रोज हमरे आपस में मिलके रहा जाई ना, रो, रो हमार जिज्जी ना, तू तनको टेंशन ना ले हमार जिज्जी। चुपाई मारो जिज्जी, चुपाई मारो। गए हैं तो चार पैसा कमाए, ठीक है? यार तू देखो जिज्जी, यार रखौनी उखौनी आवत है, पैसा वैसा भेजे हैं तो चल चला जाए रखौनी बांधे, आ टेम्पू वेम्पू कर लिहा जाई, अपन जाए कोई अपन घूमत जाई। अरे का बात ये लाई बुलात है। अरे जिनको के बापा, अब कैसे झगड़वा करब? दो दिन होई गए गाड़ी नाई भक्के, फोनवो नाई करत है, उनके फोनवा चुपचाप बतावत है। ना रो जीजी, ना रो, चुपाई मारो, चुपाई मारो। अब टोला पड़ोसी सुनिहे तो का कहिहे, ना रो। जाना तो जीजी, पता नहीं कुछ हुआ था तो टोला मोहल्ला तकनी झकनी लगाई दिए थी ने। ना रो, ना रो हमार जीजी, ना रो। गोदी में लड़का लेके ना रोवे चाहिए। यह देखो ताकत है टुकुर टुकुर कैसे लड़का। देखो जीजी, हमरे सब नाई रहा जात है, हमरो सबके परिवार तो कमात है, कहूँ के लुधियाना कमात है, कहूँ दिल्ली, कहूँ बम्बई, कहूँ, हमरे कैसे रहत है? हमरो सब तो रहा जात है अपन परिवार छोड़ के। हाँ ललका जीजी, वो तो हमहू समझाइत है कि जा जो न रुओ, अरे वनहु के लिए ठीक रही गई, चार पैसा कमाई है, रहत रहे हमेशा तुमसे 10 रुपया दे दो, 20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया दे दियो, और नाई देत रहो तो चोराई लेत रहे, और चोरौतो नाई रहत कहूँ चल जात रहो, धान गेहूँ बेच देत, नाई भाई चूस बेचत रहे तो वहू में के चोराई लेत रहे, हमेशा अरे वरे से लेत रहे तो इस मांगत रहे, अब चली गए चार पैसा कम से कम कमाई है तो। अब जब गए हैं चार पैसा कमइहैं, तुहूँ के दिहैं, अपनहू लगे धरे रहिहैं चार पैसा, कुल सुख सुविधा होई। ठीक है जीजी, ना टेंशन वेंशन लियो। अच्छा तो हमरे कलुआ बप्पा दियत है पैसा, तो जौन दियत है कलुआ बप्पा, तो आधे पैसा हम खर्चा करीत है, आधा हम चोराई धई लेत है, कहूँ काने में की बनवा लेत है, कहूँ गोड़े में की बनवा लेत है, कहूँ नखुना में की बनवा धई लेत है, ठीक है? ऐसन कोनो बात नहीं है जीजी, चुप रहो न रुओ। गए हैं चार पैसा कमइहैं, तुहूँ के दिहैं, सुखी रहो, तुहूँ सुखी रहो, उनहू सुखी रहिहैं। ना रो जीजी, चुप रहो, चुप रहो, अब चुप आ जाओ। बहिनी, जब से गए तब से एको मिनटवा भुलानी ना आए हन। रहत रहे तनी चाह वाह बना के दे देत रहे, बर्तन माज धोए देत रहे, दुआरा मुहारा बहार दे, कपड़ा लत्ता हमार खींच देत रहे, तो कैसे भुला जाए हमार बहिनी? कुछ नहीं भुलात, बहुत याद आवत है उनके। गोबर पानी में अपने पाथ लेत रहे, हम सोए जात रहे तो खाना बनाए के परोस के लाइके हमें दे देत रहे, कहा खाए लियो खाना हमरे झिनकुआ का अम्मा। उहे कुल हमें सोचे सोचे रोई छे हमार बहिनी कि अब हम का करब, के हमार करी, कैसे होई हमार कुल। हमार जीजी ज्यादा याद ना करो, नहीं उनहू के जियरा कचोटत है, रह नाई पइहैं, भाग के चला अइहैं घरा। अरे बहिनी, अरे मोर मैया, इहे कुल बात है दादा। अरे बाप रे, आगी के लागे, इतना बियोत के तो उन्हें भेजे हन जाए के, दुई बोरा गोहूँ बेच के तब उन्हें भेजे हन। अब उन्हें हम सपनों में नहीं याद करब, फोन कइने चाहे तनी मनी बात कइ लेब, उन्हें तो अब याद नहीं करब, भुलाइल बिसरे नहीं याद करब। अच्छा जी, इस हमरे नाई याद करा जात हन पचन के। अगर याद करा जाई तो पट्टे उन्हें पचन के पता चले, पट्टे फोन कइ के पूछिहैं कि हमार जीव नाई लगत, अब हम घरे आइब हमरे। और ज्यादा याद करबो जीजी तो चले अइहैं भाग के घरे ही रहिहैं। हाँ, यहाँ तो ज्यादा याद ना करो बड़े जनी के। ए भवानी पर जाए मोरे मैया, जाए अपन कमाए रहे और हमहू पैसा कौड़ी दिए। अब इन्हें का भा दादा? ई कौन धुन पकड़े है रे ते? ई कौन धुन पकड़े है? हमसे ना बोलो। अरे तब वैसे कह दे कि हमसे ना बोलो, तो पीछे में का ये है लगाए है? का भा रे कलुआ, का भा? क्यों मारे और है का भैया? केकर है हिम्मत हमें मारे के? जे मारे तेकर हम घर फूक देबे। तब फिर का भा रे? पुलगिया ना लगे, फोन लगाए थे। फोन में उनके पीछे आवत है। तू है भगवती माइक पकड़ लिया। फुलगेनवा बिना चरचरान है, कमात नहीं है, कलूटऊ करिए ठाऊ। फुलगेनवा बिना बौरान है, रोवत है। अच्छा तो चुपाई मार, चुपाई मार, ना रो, बतुआ दे ओका, जहाँ बतुआ दे, तहाँ ओका बतुआ दे। बड़की अम्मा, तू ना जानत हू, बतिया ई ना है कि हमसे नाहीं बतुआथिन, बतिया ई है कि उनके से बतुआथिन। तब का, तब जाओ एक पीछे छुछुआओ, और का करबो? छुछुआओ नाहीं लड़का काकी हम, जहिया जान पाए कि सरऊ नहीं तो किए हुए बतुआथन, तहिया तेकर हम घरे फूक देब घरे। और घरा जब ओकर पक्का बनाए तब का करबे रे? तो तेकर हम गन्ना फूक देबे। का करी हमार जीजी, हम तो आज उसका चाय गया है, नहीं कचवाई दिया हमें। हम तनिको को जान पाए होए कि बड़े जनी बम्बई जात है, तो हम इहू को भेज दिए हुए थे, बड़े जनी ले जाओ इहू के। हम तो कचवाए तो तू हमें कचवाई हो। बेटा भरत जौन तू है ना, आ तहरे जौन बकतही आवत है कल्लू। का कर लेबू तू हमार, का कर लेबू, का करबू हमार? अथवा गड़वा बांध के वही पेड़ में लटका दिया जाई, और हेंगा डाल दिया जाई, झलुआ झुआ के कजरी का आवत जाई हमरे। का कजरी का तहरे जैसे सब पौड़ाईबू ना, तैसे बरसात होए लगी पानी के, बरसे लगी कर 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 कर। ई दहिजरा पूत बहुत हरामी है, सबके कपड़ा बर्बाद कर दिए। जैसे तू बरसात करबो ना, तैसे हम पैम्पर्स पहिरा देत हैं, पैम्पर्स। हाँ, तहरे सबके ये कुल बात अइबे करत, ये कुल बतिये करबो कि नाहीं फुलगेना कम्मा लगे फोन लगाए पूछी कहाँ बिजी फुलगेनवा, कैसे बतुआथी। फुलगेना कम्मा से का मतलब है रे, कैसे बतुआथी, कैसे नहीं बतुआथी वो? अरे मोरे मैया रे, हम तो पगला जाबे। फुलगेना कम्मा से पूछे कि फुलगेनवा कैसे बतुआथी। अच्छा रुक रुक, पूछी था हम। हेलो, हेलो, हाँ के? फुलगेना कम्मा? हाँ जीजी, हाँ, हम फुलगेना कम्मा बोली था। अच्छा ये बताओ फुलगेना कहाँ है ने? फोन लगाए थे, बिजी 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 बतावत है। कहाँ गई फुलगेना? हे जीजी, वो गई है गोबर फेंके। अम्मा के हमरे फोनवा आई रहा मोबाइल पे, तो हम ही अम्मा से बतुआत रहन, और कहूँ नहीं बिजी रहन फुलगेना। फुलगेना तो गोबर फेंके गई कब्बे से। अच्छा तब ठीक है, हमार बहिनी रखी था। देखे रे कलुआ, देखे, फुलगेनवा गई गोबर फेंके, अब तो यहाँ ये भे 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 कब से करत है। जाता हूँ अब खेल, जा, जा, यहाँ ना बेबी आए अब।